यार, मिस्त्रियाना छोड़ के डॉक्टरी खोले, कौनो मरीजे सारे ना आवत हा। नया नया बिजनेस खोले आ, अइहैं डॉक्टर। हाँ, गर्मी है, पूड़ी उड़ी खइहैं सारे, बिलइहैं, ती यही, यही बरे डॉक्टरिया खोले। तनी इंतजार कर डॉक्टर, मरीज अइहैं, बहुत पैसा मिली। हाँ यार, पैसा ले कोताही न करे, पैसा हाँ? बताए जाया। ठीक है डॉक्टर। जा देखा केउ आए बा का। कौन डॉक्टर है? हाँ, हाँ, का कमवा है? या नहीं सर, दाँत पिरात है। जल्दी आओ, नहीं ठेका पे ले जाएंगे। चला, चला, चला जाएंगे, वहीं वही के। का करे, एके बताओ लगे ठेका पे जाए का है। ज्यादा डॉक्टर अगली बार ध्यान रखो। सारे एका बताए मरीज भड़क जात है। अच्छा, हम ना जानते हैं। बताया जी ना। कभी कहाँ ले जाए का यार? डॉक्टरो पियाऊ का है का? चला देखा जाए। का बच्ची, का प्रॉब्लम है तहार? जानता है डॉक्टर, ये जइहैं बराती, तीन चार पल्ला मिठाई चाप लेंगे, ओकरे बाद जब तबो पेट ना भरे ना, केहू खात रहे ना तो उनके पत्तलों से उठाए खा लेंगे। का होए इनका? तब है तब पेले है पिलुआ। अब चपान है, अब जनाता है। बकताइए करबे, दवाइए देबे। आओ बच्ची, दतुआ देखी तोहार। खोल मुंह। हाँ? अरे का झांकत रे बिया रे? डॉक्टर हम आई थे। देखत रहे का कि पेरा है कि रौना है। रुक बे, देखात ना, हियाँ। पहले औजार चलाई, बताई। ए, देखी, खोल। अरे बे, एमे तमाम कीड़ा लाग। बैठ, बतावत है। देखा भैया, एके दू इलाज है, या तो दवाई ले, या तो एके जड़ से मिटाए जा। बोला, दवाई लेबे, जड़ से मिटवाबे? दवाई करवात करवात परेशान हो जाए हो, चला एका जड़ से मिटवा दी। ठीक है, निकलवा दे। चला। बतावा यार, का करी, जल्दी बतावा, हमरे लगे तू ही ना, बहुत मरीज है। डॉक्टर, एका जड़ से खत्म करवा दे। कंपाउंडर, अपन औजार लेके आवो तो। का का लाई हो डॉक्टर? पिलास लेता आया, हथौड़ी लेता आया, छेनी लेता आया, रस्सी लेता आया। एक बार तो चला, लेकिन दोबारा जा ना। ठीक है। रुक, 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 रुक बे। बेलेंडरवा लेता आया, नहीं तो तू के ठीक है। ई सब का करबे डॉक्टर, छेनी हथौड़ी? हाँ? देखा, रस्सिये से दतवा धई बांध देब, आ छेनिया लगा के हथौड़िये से धई पेल देब, रस्सिये से पकड़ के धई घींच देब, आ तबो न निकरे, तो गलेंडरवा है ये यार, वही से धई काट देब। No, no. मिस्त्रियाना छोड़े बहुत दिन हो गया यार, अब एमबीबीएस डॉक्टर बन गया है। डॉक्टर साहब, रहे दे, हमका दवाइये दे दे। बात आप दवाइये लिख देते ही नहीं, ये तो जड़ से मिटाई दी। ले। का लिखे है यार, और कहाँ मिले? ये लोग की दुकानियन में तो मिले। हाँ? आ प्रधान सुरती दे आ। कहो डॉक्टर, का होय प्रधान सुरती? सुरतिया खाए रह गए एक बीरत, कि रौना नसान रही है, और जब मुहना बाय रतिया में सो गया, तो खुदे गिर गई है। सर, डॉक्टर वॉक्टर ना बा सर, मिस्त्री मिस्त्री रह गए सर, जिंदगी में। Oh, no, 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 no. कहो मिस्त्री, मरीजवन कहाँ गए? डॉक्टर है, मिस्त्री है, ये क्या क्या नाशा करे हैं, उधरो भाग गए नहीं चक्कर में। का करी मिस्त्री, चार दिन से तू डॉक्टर बना है, ये कहा का आदत पड़ गया है। का करी यार, कमाई वाई होत ना है, फिर मरी जाओ तो फिर चार की कमाई। का भा हो? देखात ना बा, खांसी आवत है। डॉक्टर, बहुत तेज खांसी आवत है, लागत है पूरा ढांसिया पकड़ ले बा, आराम ना होता है। हाँ? रुका, तू बहुत अच्छा जगह आया, तोका इतना स्पेशल दवाई दे कि एक्के दाम खांसी तोहार बंद हो जाए। ई का बा डॉक्टर? ई तो दारू बाटे। देखा बच्चा, दिन में एक बार, शाम को दो बार मार दे, हाँ? हाँ? ओकरे बाद तो तोरे साथे साथे तोरे पड़ोसी खांसी बंद कर दे। ले। सही डॉक्टर? हाँ। डॉक्टर, दवाई एकदम बढ़िया दे बाटे। कितने का है? हाँ? ला बच्ची, देखी तो कितने का। 405 रुपये का है। ले डॉक्टर। कै रुपया है? हाँ? 5 रुपया है डॉक्टर, 400 रुपया और दे दे। ऐसे कैसे होत है यार? कम से कम आधा दमवा दे दवाई के। हाँ? अरे डॉक्टर लिख ले, का भाग जाती का? तोरे दुकनिया पाई थे। अरे 4 दिन दुकनिया खोले ही कहा, तू हरदम हमें दुकनिया पावत है। हाँ? ला, लाई रहा डॉक्टर, लिख ले। चल नाम बतावा। लिख ले सुल्तान। सुल्तान, 400 रुपये बकाया है, चला जा। चल दे डॉक्टर। का बे, जे मिला आवत ही, कौनो दवाई न लेइहैं, कौनो पैसे न देइहैं, लागत है डॉक्टराना बंदे करे के पड़े का? सही कहा था डॉक्टर। उठ बे सारे, मरीज आ गया है। का भा, के बहुत पकड़ पकड़ के इनका लिया आवत है। हाँ? जानता है डॉक्टर, इनके मेहररुअन से रिसिया चली गई नैहरे। अब हुआँ गए, ये जात रहे लिया आवे, पहुँचत पहुँचत इनका संझा होइ गए। अब हुआँ इनके ससुरारी वाले इनके चिन्ह ना पाएन, इनका चोर समझ के लाई इनके लाठी चापन, हथवा दोना होइ गया। बानर से मुँह बनाएन, चलाएन। एका सब बतावा का जरूरत है, सीधा कह दे हथवा टूट गया। अरे तो अंदर वाली बात बताओ तो डॉक्टर बढ़िया देखिए कहाँ टूटा फ्रैक्चर है। बहुत बकतई कइले है, अब हमार हाथ देखवावा। डॉक्टर इनके हथवा देख लेता हूँ। लाओ भैया, बटन खोला, चढ़ाओ ऊपर। फ्रैक्चर तो ना है, लेकिन हड्डी टूट गया है, हाँ? लगता है। डॉक्टर, फ्रैक्चर हड्डी टूटन का अंतर है, बतली देख के है। चुप, डॉक्टर हम ही। अच्छा देखा डॉक्टर। हाँ, टूट है, तबो लिविर लिविर करत है। सुना बच्ची, हड्डी टूट गया है, पलस्तर चढ़े। हाँ? चढ़ा दे फिर डॉक्टर, खर्चा वर्चा कितना बताई दे। खर्चा का लागी? एक बोरी रेता, एक बोरी सीमेंट के दाम दे दिया, और हमार 2 मिले दिहाड़ी दे दिया, बस। ई का बोल दिया डॉक्टर? फिर मिस्त्रियाना वाली बात कर दिया। रेता सीमेंट से हमका घर नहीं प्लास्टर करवावे, हाथ प्लास्टर करवावे, टूटा है हमका। 4 दिन मिस्त्रियाना छोड़े भाई यार, उहे जवनिया फारदम मिस्त्री के बात रहा। सारे डॉक्टर हैं, मिस्त्री हैं। डॉक्टर हैं, मिस्त्री झोला छाप है एकदम। बहुत सारे मिस्त्री। No, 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 no. अरे, ये चला है, झोला छाप है। चल देख, फिर से मिस्त्रियाना काम पकड़ी जाए, वह सही रहा, रोज के दिहाड़ी 600 मिल सकती है। डॉक्टरी काम बहुत लोचा होता है। हमारी वीडियो अगर आपको अच्छी लगी हो तो लाइक, सब्सक्राइब और कमेंट करें। और शेयर करें।